सासु बोलै निसा दिन बोलिया हो ननदी, ताना मारै हो ननदी, ताना मारै हो मोरे रामा, कौने करमवा कै चूकी हो ललना, नाही पायौ हो बबुआ, नाही पायौ हो मोरे रामा, 8 महीनवा बीतल हो कि होरी ला जनमा लिहले बबुआ, जनमा लिहले हो मोरे रामा, द्वारे पै बाजे ला बधइया हो अंगना उठै सोहर हो अंगना उठै सोहर हो। मोरे ललना द्वारे पै बाजे ला बधइया हो अंगनवा उठै सोहर हो अंगनवा उठै सोहर हो। अरे बड़की जिज्जी, ये साइत तो कोहड़ा इतना फरा है कि काव कही, रोज कोहड़ा के सब्जी बनावत है, कहो जिज्जी। काहे गोभिया धरा है सरेहने, तोरे देखाते नाहीं है का, दखिनहा रतौनी उतौनी हुए लाग? एकरे मतलब ई गोभियो सस्ताई गए, कहो जिज्जी, कि खेतवा में से लेके आयु है? भतरा काटो नहीं कहे, हाँ खेतवा में से लेके आएन कहो, खरीद के लेके आएन है का? अच्छा हे जिज्जी हे, तू ही देर कई दिहु बाटे खाना पानी बनावे में, जल्दी जल्दी बना लो, आज थोड़े साग खोंट जावा जाए। तू जाओ ललका के बोला के लेके आओ, अब हमार कुल खाना होई गया, हमार बनावे के नाई है कुछ अब। खाली है झिनकू बप्पा के बोलाई दे, खाना खाए लिए, ओकरे बाद जान लो हमें छुट्टी, हम लौट के बाहर से आई तब खाब। तो ठीक है, जाई तो हम ललका के बोला के लेके आई थे। भतरा काटो नहीं के पहुँच जात ही आई कहिया, काव बनाई थे, काव नाई बनाई थे। इनके सबके भीतर हम तो नाई जाइत कि बिना हाथ गोड़ धोए चली जाई। अब ये सब ही गन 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 वहाँ से आके पहुँच जाई है, ई ना सोची है कि हाथ गोड़ धोए ही कि नाई धोए ही, कहाँ से घूम टहर के आई थे। कहे नहीं चाहिए भैया, काल हमरे यत्त तक झलका परा रहा। हाँ, ये नहीं भतरा काटो यार वार कहूँ की नहीं है, तब हमरे झलका परा है। अरे जैसे खनवा खाइन पट से तियाँ झलका परा। अरे जैसे तोहरे मटर के दाना। ए झिनकू बप्पा, झिनकू बप्पा हो, ये ना पता नहीं कहाँ चला जाते खाद के दाई। हाँ कि ना आई गरम गरम खाई ले जाओ, हम सागे चली जाब तो फिर आई दोपहरिया। अरे हमार जिज्जी, यो यो बेथुआ जैसे पूरा तोहरे अमला है। देख लो हियो कुल झीना झीन हमार जिज्जी कान कैसे सिरकिया आई गए, देखत हो? अरे तब गन्ना काटी के पेड़ी ओकरे बाद लाही बोइन, अभी सब समय हुए लाही बोवे के। लाही आज 15-20 दिन पहिले सब मनई बोई दिहिस, एक एक बित्ता का लाही होई गए, देखत हो सगहरिन लोग वा सब आपन खोटत हैं साग। लेकिन एक बात है जिज्जी, लाही वाही सौकेरे नाई बोवे लायक रहत है। तब कब बोवे? दुपहरिया बोवे कि सांझे ले बोवे? अरे यह मेर सौकेरे नाई, सौकेरे मतलब कि जैसे 15 दिन, 20 दिन, एक महीना पहिले नाई बोवे के चाही, सबके साथ हमें बोवे के चाही। हाँ, नाई तो देखत ही कहूँ वहाँ से एक मुठा के सरसों उखाड़ लीस, कहूँ के हरेरवे घटा रही, कहूँ के सगवे घटा रही, कहूँ कुछ घटा रही। आए आए सब अरे नाई पर सही चोरी चोरी रतिया के रतिया उखाड़ ले जात हैं। ए जीजी, हम तो कही थे जल्दी जल्दी उखाड़ लियो, नाई तो कहूँ बुढ़ऊ बाबा देख लिए हैं ना तो बहुत बोली हैं। कहे के नाई चाही, बुढ़वा के ऊपर हमरे इतना गुस्सा लागत है। वह वाली हाल है, दहिजरू पुतऊ कबर में गोड़ लटकाए है ना, लेकिन अबहीं उनके गारी नाई बंद हुआ। देखते हो, वही दिन आ गए रहे जन हमरे घर के बगलिया खेतवा है दादा, वो गारी देत रहे, वो गारी देत रहे ना कि काव कही। हम कहनी, हम कहबे रहन, लेकिन नाई कहन। देखी ना, हम कहबे रहन कि बाबा हो, अरे जब मरियो ना तो ई खेतवा उठाए जायो आपन, नाई तो केहू पता लागत है दूसर केहू वहाँ कुछ कई लिए। अरे जीजी, आज एक ठो बात नाई जान पायो। कवन बात हम नाई जान पाए? अरे हमार जीजी नाई जानियो, रतिया मइहाँ 12-12 बजे तक महतारी बिटिया से इतना झगड़ा भा है, इतना झगड़ा भा है कि काव कही। अरे अनका अम्मा, ठीक है, भैया का अम्मा मारी नहीं जौन मार कि बिटिया काव कही, मुड़ा उड़ा एकदम फुआ डाल झोटा उटा नोच ढारी ना है। यानी वैसे ना आई बिटिया भाग के गई है जीजी हो, बहुत मारी है उनका अम्मा। आही रे मोरी मैया, जाओ दादा, काव कहे। अच्छा, ई आदत हमहू के नाई नीक लागत है। जानी बिटियन का मारो गरियाओ काहे, कौनो बात सुनोई तो आपन बियाह गवन कई दियो, नाई समझावो वका। ऊंच नीच समझाइबो तो बिटिया समझी है। अब मरबो गरियाइबो, जतने उ करबो उतने और जान लो बढ़ी जाई है। बाऊ, हम तो अपने बिटिया के नाई मारब गरियाइब। हमार बिटिया न हम पढ़ाइब लिखाइब, कोनो लायक बनाई देब। ओकरे बाद जैसे कह दिया है कि मम्मी इनसे हमार बियाह कइ दो, हम उनसे अपने बिटियन के बियाह कइ देब। कहे के नाई चाही ना, अपना जे बहुत नकचढ़ी बनत ही और बिटियन का मारत गरियावत बाटी, अपना सोरा करम करे रहे, बिटियन का सोची है कि बिल्कुल हमार बिटिया आँखी के इशारे चलें, ऊ नहीं बिटिया ऐसन करत हैं। हे ललका, ऐसा सबका एक सत्य न कहा जानी। नाई जीजी, हम सबका नाई कहित बात है। ई बताओ, धरतिया पर सब पापिन लोग बसा है, जाहिर सी बात है, पुण्यात्मा है, पापियो है, तब तो धरतिया चलत बात है। और अपने गाँव में जिज्जी ना, जवन मेर के होत है, वैसन केहू गाँव में नाई होत है। अपने गाँव में ना, एक हाथ के कांकर रहत है, नौ हाथ के बिया रहत है, जानू। और अपने गाँव के दुई तीन मेहरारू जिज्जी इतना मास्टर माइंड है नी कि तुमसे का बताई, जानू। कहा के नाई चाही जिज्जी, ही अपने गाँव में हम देखेन है, इनके बिटिया, उनके बेटवा अपने घर में बोलाए बैठाए रही हैं। हाँ जिज्जी, लेकिन केहू से कहे ना जिज्जी। बताओ चाहे ना बताओ, हम जानित है। और तेही के बिटिया अपने महतारी से जौन तड़ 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 बाजत ही कि काव कही। और उठाए उठाए के दादा चाउर, पिसान, दाल, नून, तियल, लौकी, कोहड़ा फर फर जात है, तो चुप्पे चुप्पे से तूरी के बिटिया में छता पर से बहाई देथिन उनके घर। जानू, लेकिन अब क्या कहा जाए, वो वाली हाल है, कहो तो चार गारी अंते से पाओ। ऐ भवानी परई जाए मोरी मैया, ऐसन बिटिया, वैसन पतोह, भगवान सात दुश्मने को न दिए। और जिज्जी, इतने नाई, एक दिन खुरचन के दुलहिन एक ठो पातर के छपका ली अपने बिटिया मारत ही रहा। तौन बिटियावा ले तड़ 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 बोले हमारे जिज्जी, जबानी जबान नाई रुके। ऐसन बोले, ऐसन बोले कि तोसे काव कही। और जैसे एक छपका मारिन, दोहरावनी छोरी के छपकवा सड़सड़ाई दिस दुई तीन छपकावन। हम कहन, "हाय रे मोरी मैया, आजिन से ही हाल है।" तो जहिया बिटियावा जवान होई, तहिया तो उनके खाना पानी बंद किहे रही। बहुत नीक किस, बहुत सूर्यमन किस। काहे से वही खुरचन का दुलहिन बिटियावा कहिया तना गारी दियत रहे, तना गारी दियत रहे कि काव कही। कहूँ केहू के लगे बैठ उठ जाए ना, या कहूँ चली जाए खेले कूदे, तो आवे तो 500 गारी ओका पकड़ाई दियत रही। तो बड़ी भई तो अब नाई बर्दाश्त करी। अच्छा हे जिज्जी, खोट भय हो ना तो आओ चली हमार जिज्जी। काहे हो ललका, का करबो जल्दी चली गए? जिज्जी, खनवा हम एक बनावे के बाटे। काहे, तहार देवरान कहाँ गई? देवरान के पकड़े है हैजवा, जैसे ठंडी आई जाई, तैसे उनके जुकाम रे, बुखार रे, खांसी रे, खुर्रा रे, फुर्रा रे, कुल पकड़ लिया था उन्हें। जानियो, तब अब हम एक बनावे खाए, और जानत ना हो का पकड़ते हैं, जैसे काम के जून हुई, तैसे उनके कुल पकड़ ली, हाय हाय बुखार चढ़ी जाई। ठीक, और ओकरे बाद रतिया भर जवन घर्राटा लइके सोवती हैं, बोखरवा जोखमवा कहा था ई कि जब तू फुर्सत में हो तबे तुम्हें पकड़ी, और जब काम के जूनी आवे तब तू आपन सोई लिया करो, जानू। तब का बोलते, रतिया भर सोई है, सुबह 7-8 बजे तक सोई है, और ओकरे बाद उठी के हो, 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 अरे दादा हो, अरे माई हो, अरे बप्पा हो, अरे अम्मा हो, जैसे लागत है हमार मैया, हम तो कचाई गए हैं। हम तो यह गुस्सा लागत है कि कहियो बाँटी लिया, बस दिमाग हो जाए सही। ऐ भवानी परई जाए मोरी मैया, काव कहे कान काव होइ जात है यहू जवानी माझा ढील। बस यह एक मुठा और खोंटी गई, तनी एक लेहना हरियरो होइ जाए। जानी भैंसिया हमार नाई खात, खाली भूसवा या खाली पैरवा छुअत ही नाई बहिनी। उहे हाल तो हमरे है जिज्जी, अगर एक मुठा हरियरा ना डाल